पूछो तो। हाँ चाचा, नाम बताओ, का है? हाँ साहब, नाम काहे के लिए लिखा जात है? ई हम आए हैं, जन कल्याण सेवा से आए हैं। अच्छा, अच्छा। हाँ, तो आप कितने परिवार हो, क्या है, कैसे है, वही सब हम लोग हाँ, तो लिखा जाए साहब। सर्वे कर रहे हैं, बताइए। हमार नाम चई मई। चई मई? ये कैसा नाम है? ये नाम बढ़िया नाम है, चई मई हमारा नाम है। अच्छा, अच्छा। और पिता का नाम? पिता का नाम है ही नहीं। सोच के बताओ। सोची का? बेर बेर तू कही थे तुम लिखो, बाप का नाम है ही नहीं। यार, कैसे कैसे आदमी आ जाते हैं। और कोई है पास में? हाँ, वह है साहब। तो बुला दो सबको। पूरा गाँव है, 350 के घर के गाँव है, तो यहाँ नाव के कमती है। अच्छा, अच्छा, तो बुलाइए सभी को। आओ, आओ, आओ। दिखाई लो भैया, साहब आए हैं, कुछ जौन है कल्याण करी है सबका, कोनो योजना आई तो मिली सबका। हाँ, हाँ, बिल्कुल मिली। का लिखत हो काका? का लिखत है ये? अरे नाव गाँव मिलत है भैया, जल अच्छा, अच्छा, नाव गाँव लिखत है। हाँ, नाम बताइए आप। नाम लिखो। नाम लिखो। अरे भाई बताओ तब तो हम लिखेंगे। अरे लिखो। यार कैसे आदमी हो? काहे, कौनो दिक्कत है? नाम बताओ। तो और का बताई थे? नाम बताओ। अरे नाम। नाम लिखो, हमार नौवा यहाँ है। जान नहीं पाओ तो कहीं तक तीन चार चक्कर बताए चुके, नाव लिखो, नाव लिखो, तो नहीं जान पावत हो। पिता का नाम लिखो। हाँ, लिखें, लिखें। देखी। हाँ, और? और पिता का नाम बताइए। पिता के नाम सोचे दो। यार, 1 मिनट हो गया, क्या सोच रहे हो? अरे बताएं तो सोचे दो। सोचो। लिखो। अरे यार, बताओ तब तो हम लिखें, इसमें क्या लिख डाले हैं? अरे सोचे दो, हमरे बप्पा के नौवा यहाँ है, सोचे दो, बस का बहुत मार, कहाँ से आइ गए हो तू? सर्वे पर करे तो कुछ का आवाज नहीं करना। लिखो, लिखो। ठीक है भाई, जाओ, जाओ, हो गया। आओ तो। बस, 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 हो गया। तो बहुत जल्दी हो गया। होएगा, होएगा। पता नहीं कैसे कैसे यार आदमी यार, तो बहुत जल्दी हमारा नाम लिख लिया यार, बस और कुछ नहीं लिखा था। होएगा, जाओ। लिख लो सब। सब हो गया, सब हो गया भाई, जाओ। पता नहीं कहाँ सर्वे करे आई जाते, तब जान मान नहीं कैसे कैसे आदमी आ जाते हैं यार, अजीब नाव है ये। रहे दो, ना लिखो, ये सब कोई नाम है? पता नहीं कहाँ कहाँ से आ जाते हैं। साहेब, हमरो लिख लीन जाए कुछ। हाँ भैया, बताओ। का बताई? नाम बताओ, नाम अपना बताइए। अपन नाम बताई कि बप्पा का नाम? नहीं, पहले अपना नाम बताइए। पिता का नाम पहले थोड़ी कोई लिखता है। हाँ, हमार नाम? हाँ। हमार नाम लिखो, किसी को मत बताना। नाम बताओ भाई, नाम बताओ। अरे, किसी को मत बताना। नाम बताओ, नाम। अरे, लिखत का हो कि देई तड़ाक से, का देखत हो जब बताएन कि किसी को मत बताना? किसी को नहीं बताऊंगा भाई, अपना नाम बताओ। और लिखा यार, लिखो, किसी को मत बताना। किसी को नहीं बताएंगे हम, अपना नाम बताइए। अरे यार, कहाँ से आए हो? हम जन कल्याण सेवा से आए हैं। जन कल्याण सेवा से आए हो? हाँ। तुका कुछ आवत जात है कि नहीं? अरे भाई, नाम बताओ। तो हम कही था ना, लिखो, किसी को मत बताना। अरे, हम किसी को नहीं बताएंगे यार। यार, अब भाई कुर्सी उर्सी तूर डारब तोहार, तुका बहुत मारब तू। अब अधिकारी हो, इज्जत करी थे, तब तू जानत हो कि गाँव में आयो है। अच्छा। लिखाओ। बताइए। किसी को मत बताना। हाँ, पिता का नाम बताइए। पिता का नाम क्या है? ये तो तुम बताओ यार, हमको क्या पता। अरे यार, बताई तो है। बताओ। क्या है? यार, ये क्या नाम बता रहे हो? अरे अब्बे, तुहका इतना मारब अब्बे, दिमाग खराब है। जब कहि दीन एक बाजी कि लिखो क्या है, तब बतावत हो कि हमहिन बताई, 3 घंटा से हमें बकाए हो। बताओ, बताओ, नाम बताओ भाई। लिखो क्या है? बैठो, पहले बैठो, गुस्सा मत हो, बैठो। नाम बताओ, नाम। हमारा वही खंगा है। नाम बताओ, नाम। बतावा यार, लिखो क्या है? ए यार, मेरा दिमाग खराब है, नाम तो बताओ, हमको क्या पता? यार, सब बताई तो है कि लिखो क्या है। 3 घंटा से यार समझावत नहीं हो, अब समझत नहीं हो अपना, और हमें बतावत हो कि कुछ जानी नहीं पावत हो, नहीं जानी कहाँ से चले आवत हो। और कुछ पूछे का है? और भाई है कोई? भाई होई तो भाई तो है ही है, भाई भाई का नाम बताओ, भाई का नाम। भाई का नाम पूछो मत। यार, ये सब क्या नाम है? मैं ही पूछ रहा हूँ, मैं पूछूं मत? अरे यार, तू कतरा पढ़े हो? हैं? कतरा पढ़े हो? बीएससी फाइनल है मेरा। अरे तो लिख नहीं पावत हो? बताओगे तब तो। पूछो मत। यार, कैसे कैसे आदमी हो गए? अरे यार, नमवा लिखो, नमवा लिखो, पूछो मत। नाम बताओ। लिखो, पूछो मत। अरे यार, बताओगे तब लिखेंगे, वैसे क्या लिख दें इसमें? यार, दिमाग ना खराब करो अब। नाम बताओ। पूछो मत, पूछो मत, लिखो। बताओगे तब तो लिखेंगे हम, बिना पूछे क्या लिख दें इसमें? तू यार कहाँ से चले आवत हो यार, सवेरे सवेरे आयो, दिमाग खराब कर दियो। ये यार, दिमाग खराब है हमार, नाम बताओ, नाम। अरे हम कहित है लिखो, पूछो मत। ये कौन सा नाम है यार? नहीं जानत हो, लिख के बताई। पूछम ना तो लिखबे क्या यार? यार, तोहार दिमाग खराब है। तू भैया कुछ जानत वानत नहीं हो, तुका अधिकारी के बनाए दिहिस यार? तू पता नहीं का सर्वे करे चले आवत हो हियाँ। अरे, हम बताई तो है कि पूछो मत। अरे, तो पूछम ना तो लिखबे का है? अरे, नमवा है, नमवा लिखो, पूछो मत। अच्छा, नमवा। हाँ, तब 3 घंटा से हमें बकाए हो। का बताई, न जानी कहाँ से अधिकारी बन जात। ठीक है भाई, हो गया, जाओ। जाई? जाओ। बस? बस, बस, हो गया। और कोई पठाई दी? हाँ, हाँ, कोई और है तो उसको पठा दीजिए। अरे, हमसे नीक नीक है गाँव में तमाम मिले। अच्छा, अच्छा, तो ठीक है, भेजिए सभी को। सबका भेज दी? हाँ, हाँ, सभी को भेजिए। रही हो 2-4 घंटा। अरे, 2-4 घंटा नहीं, हम 5 बजे तक रहेंगे। पागल होइ जइहो, पागल होइ जइहो तू। तू नमो नहीं लिख पावत हो। जाओ यार, जाओ। पता नहीं कैसे आदमी। साहब लिखो। हाँ, नाम बताइए आप, अपना नाम बताइए। लिखो, बताइए। अरे तो बताओ, तब तो लिखें हम। नाम बताइए, नाम। लिखिए साहब, मेरा नाम लिखो, बताई। यार, लिखे तो हम ही रहे हैं, लेकिन बताओगे तब तो। आपके समझ में नहीं कुछ आता है। भाई, हम तो समझ रहे हैं, बताओगे तब तो हम समझेंगे, वैसे क्या समझ लें इसमें? अच्छा, लिखिए, बताइए। फिर वही बात, आप बताओ तो, नाम तो बताओ, अपना नाम बताइए। मेरा नाम लिखो, बताई। बे, नाम बताओ, नाम। अरे साहब, इतना जोर क्यों बोल रहे हैं? तो नाम पूछ रहा हूँ, बताते हो लिखो बताई, लिखो बताई, क्या लिखे इसमें? आप लिखिए, बताए, लिखो बताई, लिखो, लिखो। फिर वही बात, तो इसमें हम क्या लिख डालें? नाम लिखो। बताओ नाम। अरे साहब, मैं कब से कह रहा हूँ कि मेरा नाम है लिखो बताई। अच्छा, अच्छा, ठीक है भाई, ठीक है। हो गया। बताइए अपने पिता का नाम। पिता का नाम रहाई दियो। रहाई दियो। अरे नाम बताओ, नाम। पिता? तो पिता का नाम बताओ। अरे साहब, क्या बार बार तुम पूछ रहे हो? मेरे पिता का नाम है रहाई दियो। अच्छा भाई, अच्छा ठीक है। माता का नाम बताइए अपने। साहब, 1 मिनट लियो। माता का नाम बताओ अपने। 1 मिनट लियो। ये यार, 1 मिनट ले चुके हैं। अरे साहब, तुम क्या ले चुके? नाम बताओ अपने माता का। माता का नाम? हाँ। 1 मिनट लियो। 1 मिनट लियो, 1 मिनट ले चुके हैं, 1 मिनट से ज्यादा होइगा लेत। अरे साहब, जरा दिमाग से सोचिए, मेरे माँ का नाम है 1 मिनट लियो। अच्छा। लिखो। हो गया। ठीक है साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। चल बे। पता नहीं कैसे कैसे आदमी आते हैं यार, सारा दिन खराब हो गया आज।